चाहे दे आए हमले गलिया में हथवा ना आवे ना, उहे हथवा ओकले गलिया में ना देबै हम। ऐसे ही कहत रहा। फट बलाई चलाई। बतावा, ई बतावा। तोर एकदम माइंडिया में हमहीं चलित है। बाप रे! आँखी से खून गिराता लहसुन देख के। कहाँ खुनवा गिरत रे? अबे साले। खुनवा ते खाए? आय? खुनवा ते खाए? गड़िया भी है, डाल दे हथवा बहाय, बता देत है, हमें गुस्सा जिन लगो। एकदम। लहसुन खचान हो हमारे। बाप रे बाप, बतावा, हम इतना लगे लगे लहसुन बोए रही, पूरा लहसुन में पता कौन उपाय खतम कइ ना आए। ऐसा लागत अन्ने बिदा बोए, अपने बिदा हम ना बोए रही। आहि रे मैया, बतावा, इतना बढ़िया लहसुन भरा है, एकदम मोटका मोटका, यही में उपार उपार छोड़े हैं। देखा, अगर देखित भगवान जाने ना, तो लहसुन ये उपार गड़िया में ना देत हम, हमेशा के लिए हो जाता है। लेकिन कौनो जब देखी तब ना, पता न कब बतावा, कितना बड़ा चोर होइ गया है, क्या कि लहसुन धनिया चुरा ले जात है। भौजी है का? अपने माई बहिन ना कहे खा ले जा, खा ले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ना लोग का, आई देखे देखे चलते हैं। ओसे दिमाग गरम बा, नो गरम करता है। ए भौजी। ता भौजी, ई बतावा, हमार पता न कवन ना पूरा लहसुनवा उपार ना है। आय। और एक इतने हम लहसुन बोए रहे, हम सोचे ना कि मतलब बोए देती और बहुत मस्त यह लहसुन भरा, लेकिन पता न कौन कुल उपारू ना है, कुल कचरू भौजी ना है। के बात, तोहले आदे पीठे, आली बगले, ता होत न, उत्तुल हम्मे पता लहत है। दानू। हमरे बगले तू ही थया। हाँ, उहई जैथे तू थादी तलावा, ताहे दिन हमाल तलावा। लेकिन तोहले घले का होत है, ता तोहले थाथे के घटना कराता, कुल हम्मे न याद लहत है, उल देखत लहित है। और ई दौन तोहार हमरे साथे के घटना कराता? अरे तोहले लेथुना के साथे घटना भा है ना? हाँ, तो लेथुना के साथे ऐसे का, तू हमरे साथे कहा था यार? हाँ, तो वही तोहले लेथुना के साथे दौन भा है, वो हम दानित है, ते तले है। आय? और ता? के करे हो? अरे भौजी, यही तो बतिया ही हो, तोहई दब हम तू पहिले खाली नाव बतावा, ओकरे गाड़ी में हाथ ना मिलाए, कहा तू फिर खाली नाव बतावा। ना, ना, नाव बताइल थे थोला, हम तेतना, तेतना थबल तोहे बताई थे। बहुत खबर बतावत है। बहुत ना। आदव थुन ले, लेकिन ओतल नाम थुने से पहिले ओ थुन ले ओतल ताम। हम दब ओके देखे तोहार लेथुन उपालत न, हम तहे तू देतल लेथुन उपालत है न, उ अगल देख ले तोहे न, तोहले दलिया में हथवा डाल के और तोहले मुँहा तही निकाल दे न। उ तो सही बात हो, गाड़ी में हाथ लेकिन ना उ देखा। ताता है, मालूम है ताता है, तहाई दे आए हमले गलिया में हथवा ना आवे न, उहे हथवा ओकले गलिया में ना देबै हम। ऐथे ही कहत रहा। पहले तू नाव बतावा। हाँ? नाव बता, पहले तू नाव बतावा। अले नाव का ना तू दानत हो, तू दानत हो, अथी तली के थे। का बताइबा? नाव बता पहले। अले अउल के, एत्ते आदमी यही अपने पूरे गांव में हउ, जवन की तोली थिनाला, एक्के आदमी ओथे केहू के खेत कियाली है, केहू के पतो बती ना है। बुझाओ जी, पहले तू नाव बतावा, और हकीकत अले में भौजी, उहे पीते दद्दा। इसकी माँ वो का आत्मा ले सुपार था। अउल ता कलिया न पालती कले रहा, अउल अलकेत्ता वाली लड़की। हैं? बतावत है भौजी, हेलिया थू ना, हम दलती थे तला गल है, देखे न, अलकेत्तवा वाली लड़कियन के दान तू का पहिना इतना तावत रहा, खाली दांतू हेतनै, हेतनै तपला और तद्धी पहिनाइ के नतावत रहा और थलवा पिए लहा एतना ना। उ नदीगाड़े एक नंबर छिनरा हबे कि अब उनका देख हम कैसे बताए के। हाँ। और एक काम कर, तू चला मेरे संगे। आय? तू चला मेरे संगे, नहीं भौजी, हम सबूत दिहा तू ना, सबूत अरे दिहा। हम तो दुताने दांत लहे, त हम हे ई तहीं दांत लहे, त हम तोती भौजी कैथे नहीं बैठी हैं, तब आए है, तब तक तू बतावे लागू, त हमार लेथुन पे हमला होई गए, तू उहे बतावत है कि तोहले एक काम करा। लेथुन पे हमला उहे तले एक काम कर, तू जा दुकान पे, हम चलती बतावत ही बोल के। और उनके गाड़ी में ना हाथ ना छिड़ा, समझे ना, चल। दा भौजी दा, थलऊ बुलऊ, तू हम्मे अपने अलकेत्ता वाले पालती में थामिल ना तले रहे ना, अब भौजी देथा तोहे ता तलत ही। पहले हम दुतानी पे दाई। बतावा, इतना घास लियाई के रख दे, बूढ़ा वहीं तक अइबे ना करी। औतिन तो फटाफट बलाए चलाई। ई बतावा, ई बतावा, लहसुन तोरे माई बहिनी क्या के कर रहा है लहसुन? क्या लहसुन हमार पा रहा? हाँ, कैसे पूछ के पा रहा? तोके भी दबवा रहा, हमें भी दबवा रहा, हाँ? केका भी दबवा रहा? मनमानी भवा गई, हमार खेत मनमानी भवा, जग मन का पहले हमारा सुन, का पेले जात हो एकदम, हाँ? पहले हमारा बात सुन ले। का? यही ना तो कही था, छिनरा में चोरी में, चोरकटे में और लवंडी बाजी कुल में आगे तू हया। एक चीज बताई दे, कैसन तोर लहसुन रे? आय, हम तोर लहसुन का करे उपारे जाई? के उपारे गए रहा तब? आय? का बुढ़िया करे उपारे? पगलाए ओगलाए ना गही का कि तोर एकदम माइंडिया में हम ही चलित है। पगलाए। बाप रे! आँखी से खून गिराता लहसुन देख के। कहाँ खुनवा गिरत रे? अबे साले। खुनवा ते खाए? आय? खुनवा ते खाए? गड़िया में डाल दे हथवा बहाय, बता देत हई, हमें गुस्सा जिन लगो, एकदम मूड वैसे खराब हो। छौड़ी को तोहरे गाड़ी हम ना देब। और आस पास खेत में लौका जिन, और जौन लहसुन उपारे है, लिया के बनाई देते हैं, दा, मार लहसुन। कैसे लहसुन उपारे है रे? आय? तै देखे रही अपने आँखी से? जवन रते मेहरियन लिया के नचावत रहा, अपने माई बहिन लिया के नचावत रहा, मेहरियन नचावत रहा, ओन्ने के लिया ले पार्टी के रहा, लहसुन हमार पापा ले जा खियाया बने बनाए, उ लहसुन। तोहार लहसुन तोहरे खेते में हो गए, जाए के देखा, और तोहर लहसुन हम का करे उपारी? और अगर हम नचाई, चाहे जौने के नचाई, तैके ना नचावत है, आय? भले जवन मन का तवन करा, लेकिन वो सबसे ना मतलब बा, लेकिन हमार लहसुन जन उपारे है, लिया के हमार दा तुरंत, और न दे पाओ तुरंत पैसा दा, तुरंत पैसा। देखे, एक चीज बताई देई ने, हम चाहे जवन करी और चाहे जैसे रही तैसे ना मतलब, और तैके के बताए से कि हम तोर लहसुन उपारे है, आय? हम जाने थी, जे अगर कहूँ पकड़ाए ना, तब वो कहे हम ना उधर पकड़ा रहे, तो लहसुन कैसे बताए कि हम लहसुन उपारे है? हमार लहसुन चाहे हम ना जानता हूँ। एक चीज बताई दे, हमेशा तोहे यही समझाई थे, अगर गुस्सा लग जाए तब वहाँ निपोर देब, हम बताई देते ही। निपोर, ऊपर से चोरी, ऊपर से सीना चोरी, सीना चोरी। गजोधरा बताए सा लहसुन का उपार के ले गए ना, और वो झूठ ना बोले, सही बताए सा। तुरंत मार लहसुन ले जा। गजोधरा बताए सा? गजोधरा तब वहाँ जात है, ऐसा मार मारब कि उनकर नानी और मौसी कुल याद आ जाए। ये मतलब देखे, ओके, ओके, ओके मारे तू जाबा, आए ओके तू मारे जाबा, तो अरे हे, पहले हे या सुनबी। अच्छा, ई बताओ, हमें कौन जरूरी है तोर लहसुन उपारे के, आय? जो तहार माई मेहर आए रही, उनका खियावे भी द, पार्टी के भी द उपारे, हो के सभी द उपरवा। हाँ, तोहरे मौसी के नाई लिया के नचावत रहे। हमारे मौसी भाई के औकात बा तोहरे, हैं? हाँ, तोहरा मौसी लेत होई, बतावा, औकात बहुत है, जितना लेंगे उतना दे दे। अरे हे, कहत हई हम, वहाँ घूंच के ना, यहीं चाप के दबाई दे, बताई देत हई हम। वैसा गुस्सा लगा है। अब चल के तोहरे बूढ़ा के लगे। हाँ, तो जो बूढ़ा की हम जाते गजोधरा सारे के मारब ऐसन मार, और मार के लेके आए तोहरे लगे हम। अब गजोधरा के लगे तो जाया जी, गजोधरा के लगे जाया जी, समझे रहा। और तोहार जाब केथा के डर रे, जब कहे हो तो लियाओ सामने, अगर झूठ निकल गए ना, तो वही तोहे ऐसा नहीं सब निहुरा के मारब ना कि तोहू जान जाबू। जब हमें कुछ चीज बतावत है, जब तोहको लगे जाबा, तो हमें बताओ। अरे रे, अब वहाँ तोहू है। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। हेलो। आज के बाद ना हमारे खेते में जाए, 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 समझे, जाते घरे, और घरे जाके आवाज पर मान ले से छुआ दे। तो फिर समझे तो का हाल करब हम। करी मौसी के लीलगाह ले जाए, एक तो बुढ़िया मूड खराब करे रही, गए खेते से इतना हरियर उपार के लेके आए हैं, और इनकी मौसी के लीलगाह ले जाए, इनकर लहसुन उपारे है। अब हाँ जात है हम गजोधरा के पहले की, ओकरी की है सारे का, अब हाँ ओन्हे रेल अब हम जात है। कहो बूढ़ा, बुढ़ऊ के छुटुआ छोड़े हो का? जेकरे मन काहे तेकरे खेती उजाड़ दे, जेही मन काहे तेही भगा ले जाए, जेही मन काहे तेही संगे पकड़ाए, का का करत हैं तो कुछ पता है तोहके? वो आजो छुटुआ छुटन, जब बचपना से छुटुआ छुटन। उ सही बात है, जैसन तू हऊ ना, वही हिसाब से बुढ़ऊ के बनाए दिहे। हमार तू का देखू है? तोहार का, बुढ़ऊ के अपने सहेज के रखा करे ना, केहू खेते बाड़ी में जावा कर, हमार पूरे लहसुन पक धई दे। देखा, छुटुआ चाहे साँड़ होय, चाहे भैंसा होय, चाहे खसी होय, छुटुआ के छुटुआ ही रहत हन, छुटुआ के छूट रहत है। सही बात हो ना बुढ़ो, तोहार जौन तू तो पूरा खुले मैदान के छूट दे देन, तो ज्यादा फायदा उठावा था। एक एक तू का जाने हो, एक आखे लड़किया ही है, उहउ छुटुए छूट जात है। तो लड़की सबसे ना मतलब बा, तोहार बुढ़ऊ छुटिया छूटे, चाहे जहन्नुम जाओ, सबसे ना मतलब बा, लेकिन पूरा ना जाए के हमार उथुआ लहसुन पान ना ना। और कह दे बुढ़ऊ डांट दे। वही बुढ़वा से समझा, बुढ़वा हमार कहा ना करे, छुटुआ के माने में का होत है। ऑर्केस्ट्रा वाली लड़की लिया के नचावत रहन रात के, पता है तोके कुछ? उहे तो तोहे समझाए देने, छुटुआ के मतलब का होत है, उहे समझा। जब मार ताऊ जिन बोले, समझे रहू। देखा उनका हम कैसे मारी था। अब बनाए बोल के खूब गात के एकदम। हाँ, तो जा मारा का, बुढ़वा तोहे भरे के नाई बा। हाँ, तो समय आए, पता चलने के केकरे भरे के बा, केकरे भरे के नाई बा। हाँ, जा समझा लू। के जाने बुढ़वा तोहे समझाए दे। अरे उ मिले ना, अगर मिला होतन तो उनके ऐसन मार मारित ना। सही बात, दोस्तों मिल गया। तो करिए, कहे से चाहे मारे, चाहे गरिया, हमसे मतलब नाहीं। चाहे तोके, चाहे जवन करी। अरे हे, भाई ने मुझ के तोहे निपोर देब, बताइ देत हई हम। निपोर देबा, निपोर देबा। के? और आज के बाद मरे दुआरे मोहारे कर लड़का जिन समझे रहा नहीं ते। हाँ, देखा, बची रहू, नहीं निहुराई के लेऊ लेब तोहार, हम बताई देत हई। अब भागत है, बताई दे। छिनरा नहीं ते, पूरा मारे सत्यानाश कर दे धन लहसुन हमार। अरे बूढ़ा, तू यहीं बैठी हउ का? हरियरवा उपार भऊ? हाँ, हरियर उपार भा, त हे राखी रहा, हमके झूर कइ दे तनी भैंसिया तरह। अच्छा, हे हमरे खसियो कैसन ऐसे छोड़े हो, कुछ दाना वाना डालू कि नाहीं? ले, ले, आओ, आओ, ले, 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 ले। हरियर तू उपार के लिया डाले है, ओकरे गाड़ी पे मोटाई चढ़ा हो, खाते ना हो। अच्छा, अरे साला, इहे ते अब कमवाए तोहे पैसा बूढ़ा, टेंशन जिन ले। जब ई कमाए ना, त तुहू क ओही में से 100-150 देवा करब ना। तोहू कमात है ना? हाँ। हाँ, तो वही आए रही है जौन एगो ओरहन लेके हमरे के यहाँ। हम कहे छुटुआ, जे छूटत है, छुटुआ के माने में छुटुआ ही रहत है। के आई रहा? हउवे। पर बाबा, हाँ। ऊ बहुत हमरे पीछे पड़ी रहत है। जान लो बूढ़ा, हम खाली तोहरे नाते, नहीं तो नहीं निहुरवाए के कई दिन ना ठंडा कई देत कायदे से। हमरे नाते नाहीं। हाँ। अब छुटुआ जब छूटा है तो छुटुआ छुटुआ ही रहा। ऊ तो जानत है बूढ़ा, वैसे भी तू कहाँ ज्यादा बोलबो करत है। ओरहनवा सुनत सुनत हमार जिगरा पक गया हो एकदम। तो तू डायरेक्ट कह देवा कर, हमसे ना मतलब है। अरे हम कही था, बाकी जरूर हमरे के ओरहन आई जात है। चला जाए तो। अच्छा, का बनाए हो बतावा? कुछ बनाए बनाए हो कि नाहीं? सब्जी, चावल, रोटी। चला ठीक है, हम जात है खाए ले, तू खाऊ? अबे हम कहाँ खाए बे, हम हरियर उपारे गए रहे, भैंसिया खाए बिना चिल्लात रही है। चला ठीक, हम जात है खाना खाए लेते, कहीं से एके सारे के ले जाई, तनी चराए उराए ले, देखा था मुँह कैसे टेढ़ करत है। अब इहू जान तू चाहत है, अब इहो जान लू कि जहाँ बोकरी अब इस सीजन में गर्मी वाला सीजन आवत है, अब लपालप बोकरी आई है ना, लेकिन हाँ, ये दैया पारी 400 रुपया रेट लगाई बेकर, ये जाने रहा। एक बतिया हउवे, हमें खूब पैसा मिले, एक ओरी ऊ कमाए, एक ओरी तू कमाए। मतलब हम का कमाइबी, हिस कमवाए के देतो है ना। थोड़ बहुत तोहू कमाई लेवा करा। नरेगा ओरेगा करे के बस के अब हमरे ना हो, अब यही के लिया है, अब यही से धंधा पानी करब और जाते खाना खाए के आवत है, बोकरी चरावे जाते और तू कोयर डाल दे भैंसी ना। हाँ, जा। अरे बाप रे। तो भाई लोग, वीडियो कैसन रहा, आशा करब ठीक ही रहा हो। तो वीडियो अगर तनका अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करत जाए। और हाँ, एक चीज बताई देब, हर वीडियो में हम टैग करी थे ई माइक, जौन कि एक नंबर एकदम जान ले, नॉइस कैंसलेशन है और एकदम अच्छा क्वालिटी में देता आवाज। और ग्रेनारो के माइक एकदम सस्ता लगाए दे है, अपने हर वीडियो में लिंक करी थे। अगर आप सबके चाहत हो तो वही पे टैप करबे, डायरेक्ट फ्लिपकार्ट पे चला जाए और आप सब आसानी से खरीद सकत है। नेक्स्ट वीडियो में मिलत है भाई लोग, अपन ख्याल रखा, मजा करत रहा, ऐसे एंटरटेनमेंट करत रहा। चला, बाय बाय।